बताओ ले, जब से हम सुनेन कि हमार सास हमरे नैहर के महतारी से फोन कई के और इतना इतना चीज के डिमांड करे ही, तब से हमार जीव नाहीं लागत है। हमार भाई हुआँ से निकर दिहे होई। कवन हिम्मत लइके हम अपने महतारी लगे फोन लगाई? अम्मा, हमरे तो खलरा निकल नहीं, इतना इतना मांग ये कइ डारी हर से बैठे बैठे। पहिल पठौनी रहा, हम्मे पठवती रह्यू, भाई हमार आने आवत रहा, जैसन ओकरे छूछे पथरे आंटत जूरत तैसन हम्मे लई जात। अब यहाँ से हमार सास फोन करके कह दी कि मर मिठाई, बहना, भाड़ भरसार कुल लइके आयो, चरपहिया से अन्न है आना है। अब बताओ, हम तो अपने नैहर के मजबूरी समझी था, खेतिहर मनई हुआ उनके लोग, कहूँ इतना हमरे नैहर के मनई तो धनी नाई है। हमसे बहुत बड़ी गलती हुई है, कौनो गरीबे दुखिया के साथे चली गई होई तब नीक रहा। खाए भरे के यहाँ हमरे बूढ़ा कांटत है, दयू दिहे हैं रुपयो पैसा। अब एकदम नाई अमीर हैं, लेकिन तो हइये ही। इनके लोग का लालच इतना है, लाजो शरम नाई लाग कहत, मने हम अपने नैहरे महतारी के लगे फोन करके बतुआई थे, तो अधिका फोन छोड़ के कहती, "लाओ, हम तोहरे अम्मा से बात करब।" अब इतना हम डरात है कि अपने नैहर अपने महतारी से फोन करके हो ना पूछ पाई थे, "भैया निकरे, आवत है हम्मे आना है, कब निकरिन, कब नाई, कहाँ पहुँचे, कहाँ नाई।" कान के लगे लगा के बोले के हिम्मत नाई होत है। हमरे बूढ़ा के आगे दऊ बिटिया दुई ठो दिया है, लेकिन इनका आँख खुलत नाई है। दयू करन कि इनहू लोग ऐसन घरे परि जाए कि ऐसा सास मिले जैसे हम्मे हमार सास मिली है, तब बदलवा पूरा होई और तब हमरे बूढ़ा का आँख खुली। जो यहीं से इतना चीज मांग डारे हैं कि वहाँ हमार महतारी बेचारी नैहरे में सोरा बेमत कई के भाई के पठाई के यह हम्मे आने कती उगरत हुई। लाओ अच्छा कैसो हिम्मत करके अपने अम्मा लगा फोनवा लगा ली कि भैया निकरे कि नाई, वही हिसाब से हम तैयार वैयार होई। कहूँ लाठी तो मार ना दिहे कि फांसी चढ़ाई दिहे हम्मे। दुखी हमार अम्मा होइहैं, का करी। Hello, hello, hello. हाँ बहिनी टिकुली, का करत हू बच्चा? अम्मा नमस्ते। जियो, सुखी रहो बच्चा। का बा, कुछ पिरात उरात है, कुछ दिक्कत देखात हू बच्चा? बेराम उराम तो नाई होई गए? नहीं अम्मा, बेराम उराम नाई है, तनी भर गोड़वा में ठेस लाग गया, वो पिरात है। और बता रे अम्मा, भैया निकरे कि नाई? हम्मे आने कती। हे हमार बहिनी, तहार भैया अबहीं नहीं निकरिन है। सारा व्यवस्था, सारा व्यवस्था कइ दिहे ना बहिनी, जौन जौन तहार बूढ़ा फोने पहिया डिमांड करे रही, जौन जौन मांगे रही। यह हुआ बिटिया वालन का करेजा देखो, कौनो बेवते हिसाबन बेमत कइ दिही तब्बो निहाल ही अम्मा हमार। Hello, hello. हमार बच्चा, जैसे कुछ बरबरानियो है। नहीं अम्मा, कुछ नहीं बरबराना है। करे अम्मा, सुनी, कही था कि हमें आने पठौन भैया का कोनो तकलीफ तो नहीं ना तोका भा है? ए हमार बच्चा, चार छह बोरा सरसों रहा, ओका बेच डारे रहा, और 20 बोरिया गेहूं, और का बोला 15,000 पहले से धरे रहा, कुल 30-40 हजार का सामान बहिनी भेजवाई थे तोहरे घरे। गड़िया बान्हिन है तोहरे भैया, 2,500 गड़िया वाला ले लिहिस है, और 26-27 हजार का कपड़ा लत्ता, आएग बैग, मने तोहरे भौजी खरीद लाई है तोहरे भैया के साथे, वो कुल भेजवाई थे। तोहरे बूढ़ा उढ़ा कत्ती टराली बैग, देवरनिया कत्ती टराली बैग। अरे दादा रे दादा, यह कुल सुन के तो और हमारा जियर एकदम व्याकुल होता है। हाँ अम्मा, और? और बहिनी सुनो, मने उ कुल तो बर बाजार 26-27 हजार के होइगो, ओकर बात छोड़ो, ठीक? यहरिया मर मिठाई, आ फल फ्रूट, उ कुल तोहरे भैया बराहिम खरीदी हैं। घरे ले आवता तो बहिनी बसिया कोसिया जात, मिठाइया उठाइया गन्हाए लागत सरी के। फलो वलो सराय लागत, और चूंटी चाटी लाग जाती। हाँ। तो ही मारा हम कहन बहिनी वही ताजा ताजा खरीद के लेके जाए। और हमार बच्चा तैयार वैयार भइउ? नहीं अम्मा, हम ये कहन कि पहले फोनवा लगा के पूछ ली कि भैया निकरे कि नाहीं, वही हिसाब से तैयार होई, नाहीं पहले मैं तैयार होई के का बैठी। अच्छा हमार बहिनी, और खाए वाए बहिनी? नहीं अम्मा, आज कान का है जीव नाहीं लागत है और खाए के मन नाहीं कहत है। का जानी आवे खुशी में कि कान का है। ये बहिनी, तोहरे ससुरे तुहें इतना आराम है, अच्छे घरे परी गई हूँ। तब बहिनी, अब ये कुल सोचती होबू कि चली थे तकलीफिया आ जा सब बाढ़ी, हुआँ इन्वर्टर का हवा खात होबू, हियाँ इन्वर्टर लगवाए नाहीं है। यह कुल बहिनी तू सोचत होबू दिमाग में ना बच्चा, इस तरह जरा कुल उबियात उबियात हुई। अब हमरे अम्मा का पता कि इतना इतना खर्चा कान कोने में होते हमार महतारी कई के पठवती भाई का हम्मे आने कत्ती, हम्मे वो कुल खलत बा। अम्मा हमार सोचत बे कि ये इन्वर्टर कत्ती। ये बहिनी। हाँ अम्मा। कपड़ा लत्ता सियाए फराए रहे बहिनी, पहिन के आवे कत्ती बढ़िया, का पहिन के आइबू? अम्मा वह साड़ी टाइप में ऐसे मने खूब बढ़िया लहंगा है, रेड कलर का। अच्छा बहिनी, रेड कलर माने? लाल रंग का, लाल। अच्छा बहिनी, लाल। अब कैसे अपने अम्मा से कही कि हर से बुढ़िया कुछ देता है ना, ही कहत ही रहबे नहीं करी, न मर मिठाई, न फल फ्रूट। हम ऐसे जा तो अम्मा हमार हमरे नैहरे में चार ठो भर भौजाई गाँव गढ़ी मनई है, आरी बगले काव दी है, केहू नाव कट, नाक कट जाई हमार। कैसे पूछी मुँह खोल के कि अम्मा व्यवस्था करे कि बहिनी टिकुली, जैसे कि बगलिया तोहरे फुसुर फुसुर करत है बच्चा का? नहीं अम्मा, वह कहरत रहन हम ही, जौन गोड़वा चोटाए गा तनी ठेसिया लाग है, वह कहरत रहन अभिन के तो का लागत है क्यों है, क्यों यहाँ नहीं है। हम ही ऐसे हमरे बड़क का पल्ला लाग है, वका जब खोला हुई तो वहीं फूल सूल लगाए ही और टुकनरी हरदम बिछावा रहत है, तो अपने ही सब तनिक मूड फ्रेश करत है, निकल के पिछवरवा कलंगिया, तो वहीं है बैठी। अच्छा, अच्छा बहिनी। और बहिनी तोहरे बूढ़ा बूढ़ा देवरान उरान नंदी मन सब अच्छे हैं? तोहार देवर, ससुर, तोहरे दुल्हा? हाँ अम्मा, सब अच्छे हैं। लाओ अपने पूछिए अम्मा, हमार ना हो साथी। Hello, hello. हाँ हमार बच्चा बोलो। कही था अम्मा कि जैसे ये हरियन से फल फ्रूट मर मिठाई ना आई, रोहत बूढ़ा हमरे कहा थी कि पहिल पहलौठी लड़का जब पतोह के पेट में रहा था तो जब अपने नैहरे जाती तो ई कुल नाई दई जात हमरे। तो अम्मा हुआँ चार मनई में नाई बटैबा तो सब यह कही कि दादा चिरकहवा कहत रहा बड़ा भरा पूरा है, और कहाँ वह हिसाब से तो उतरी नाई। चार जनी हमहू कोसिहा तहु ताना मरिहा। ए हमार बिटिया, वह कुल का टेंशन ना लियो, तोहरे भैया कहिन है कि वहर से टिकुलिया बैठाई लेबा, जब ओकर बर विदाई होइ जाई तो जहाँ से जात के खरीदत हैं वहीं फिर लौटत के खरीदिहैं या बहिनी। अपने पैसा से खरीद के हियाँ चला अइहैं, हम बटा बटाई देबै या बच्चा, वहू बेवत कइले है, 8-9 हजार रुपया लड़कवा धरे बा। एतने मिल नाहीं जाई बहिनी मिठाई और फल? मिल काहे नाहीं जाई अम्मा? हाँ तो हमार बच्चा तू मना ना मारो, काहे मन मारि के बोलत हो कि केउ कुछ कहा है बहिनी? हमें तो नाहीं लागत है कि तोहरे घर मा केउ तुहें कुछ कही, इतना स्वच्छ परिवार पाए हो। नाहीं अम्मा, केउ कुछ नाहीं कहा है, बस यह हमें चिंता रहा कि अब ई कुल अगर रहती तो यहीं से लइके आइत, अब तोर 8-9 हजार और खर्चा भय। हे हमार बच्चा, तोहार बियहवा उहवा करी थी तो कुल 5-6 लाख से बजट बन जात, तब अब कहाँ तू लव मैरिज कई के प्यार कई के वैसे चली गई हमार बच्चा, तो हमार कुल बचाए नाहीं दिहू तो 40-50 हजार खर्चे होइ जाई तो कौन सा। तब बहिनी हो, तू खनवे न खाए हो सबेर में से, का बना बना रहा बच्चा, के बनाए रहा, तू ही बनाए रही हो? नाहीं, लेकिन तू कहाँ से बनइबू, तोहार इतनी दिन देवरानी बा। चिरकहवा कहत रहा कि दन्न दन्न कुल करेली टिकुली, को काम नाहीं करे देती। हाँ, बनाए ही, देवरानिये बनाए ही, पूड़ी तरकारी बनाए ही, और का बोले, सेवई बनाए ही, और सलाद वलाद कुल काटे ही है कुल, और पुलाव बनाए ही। अच्छा बहिनी, पुलाव जौने कजुइया परत है। हाँ, कहत रही कि तोहार भाई आवत हन, खाइ लीहैं दुइ कवर, और ड्राइवरवा खाइ ली। तै का बनाए है अम्मा? अब का बताई हमार बच्चा, हुआँ तो तू खाबे नाहीं किहे हो अभी तक कुल कुछ। हमहूँ यह खाही जात रहन, अब हमरो जिउ नाहीं लागे, कैसे खाई? अरे तो अम्मा तू खाइ लियो ना, तब जब अब्बे अइबे तो आइब तो फिर साथे खाइ लेब तोहरे। अम्मा का पता कि हाँ हमरे खनवे नाहीं सरकत है, आज तक हमरे महतारी खर्चा होइ गया रुपया हमरे नैहरे मनइन का। बिना फालतू खर्चा बुढ़िया कराइस, हमें लागत बहाना मार के। चूसा चाहत ही कतना चूस लियो हर से। अब जब नैहरे जाब तो वहीं भूख लागी हमरे। बहिनी, का है? कुछ ना है अम्मा, ये कहते तो का कहता बनाए है? अब बहिनी हम कहाँ खाना वाना बनाए के, तोहरे भौजी बनावे ही, बनाए ही आज, का बोला, वह पनवा बनाए ही बहिनी, पना भात और रोटी बनाए ही बहिनी, और का बोला, खटैया उटैया छोड़ के पनवा बनाए ही खट्टा खट्टा। कहत रही कि तुहाँ बहुत पसंद है, तोहरे नाते बनाए ही बहिनी। और भेली का रसियाव बनाए ही बहिनी, झोरे साड़ी समेते दही जमाए ही, तोहरे रसियवा दहिया नीक नाहीं लागत, खाती रही हियाँ। कि अब ना कुल मेरवा खनवा नीक लागी बहिनी? अरे अम्मा कुल नीक लागी, तब तो जौन पहले चीज नीक लागत रहा, वो कहूँ आदत छूट जाई? इतना हमरे पसंद का चीज बना है बढ़िया, वो कुल कहाँ यहाँ खाए मिलत है, ई कुल केउ खाबे नहीं करत। हाँ, हमार बहिनी तो हम जानत रहन कि उनके लोग है बाथरूम वाथरूम में तरकारी खाए ला बड़ मनई है। हियाँ हमरे लोग ऐसा कुल देसी चीज खाइत है। या बहिनी, अरे बिहान के अरुआ के साग खोट लाई। हाँ, और बढ़िया सुंदर लहसुन प्याज के तड़का लगाई के तोहरे भौजी सुंदर सगो भात बनाए दिहैं। और ठुनिया बुआ है, गाय गाय भात खाए हमार पुतहु, तुहे तो बहुत नीक लागत रहा जब यहीं रहू खाती रहू। और का बोले बहिनी, मेरसो बोए है, मेरसो के साग बोए है, दुइ दुइ पाता भी निकरा डरिया था, सींचा पाता तो हो तैयार होइ जाई। अरे हाँ, जो तो रहि पइबू तोहार मना लागी, तो रहि जाए 4-6 महीना, तब अपन तहले सगवा तैयार होइ जाई, काट काट बनइबे खवइबे तुहाँ। अब अम्मा के हमरे का पता कि हियाँ हमें तनिको सुख नाहीं है। जवन आराम यहाँ नाहीं भोगेन, तवन 24 घंटों में नैहरों में भोग लिया। बहिनी, बोलियो नाहीं कुछ? हाँ, हाँ, अम्मा कही था, हाँ, सगवा तो हमरे नीके लागत है। हाँ, हाँ, बनाइ दिहे, बनाइ दिहे। हाँ बहिनी, तुहाँ उतारत का ढेर मनई सल्ला वल्ला नाहीं करे ना है। वहीं पतोहिया आवत रही बर बाजार कई के तो ललका दखिनहा भेटाइ गए रही। का बोला सुखवा के भैंस बच्चा दिहे बा, दुइ ठो पड़िया, एक ठो पड़वा। नहीं, नहीं, दुइ ठो पड़वा, एक ठो पड़िया बहिनी, देखो दिमागवा कहाँ जात बा, भुलाइ गएन। दुइ ठो पड़वा, एक ठो पड़िया। तो वह देख के उनके लोग लौटती रही, तो तोहरे भौजी मिली, तो कहीं, "अरे, हमरे टिकुली ननदियो बिहान आई है, उतारत के ना होई चली आयो, बड़की जीजू के यहाँ।" तो वह तीन जनी खाली बोलाई था बहिनी। अब भत्त रे अम्मा, हम कौन तोर पतुआ उतरत रहन रे कि टोला मोहल्ला बोलाइ लेते? बिटिया उटिया उतरत ही तो के टोला मोहल्ला मेहरारू बोलावत है? का करा अगला उन्हों लोग का चुंगलिया है, लोग का उनके लोग का बोलाइ लिहू तू। खाली वह निहरिया अम्मा कैसन उतरी ही, कैसन नाहीं चर से ऊपर तक। और तो तै जानत बाटे कि हमरे यहाँ से कुछ उरवही ना, हमरे बूढ़ा पहिले बताइ दिहे ही। और मर मिठाई फल फ्रूट कुल तड़िया इनके लोग गाड़ी में लपक लपक मूड़ी डारी डारी कि कितना है, कितना नाहीं। ए बहिनी, ऐसन कौनो बात ना है, फल फ्रूट हमारा मिठाई तोहार भैया लेबे करिहैं। और वहीं एक दरी खड़ी वड़ी रही है, ओकरे बाद कहते जा अब बिटिया जात के खाए पिए। हाँ, यह कहे कत्ती कि दुरियाए दिही। तो का कहे नाहीं रहा उनके लोग का? हाँ, बाद में हम जाए तो अपन भेटाए तो टाए सब जनी से। बहिनी, पहले वहाँ सोच नाहीं पान तो गलतियाँ तो होइन गए। अच्छा, चलो वहीं एक दरी खड़ी रही है और का। अरे, पहने ओढ़े तो रहबे करबू। अब हत तोरे के, अच्छा ठीक है, आज उसका करे मत बताई के ठुकाने झुमकी बुढ़िया दे देबे, रोल्ड गोल्ड का हुआ। का बहिनी? कुछ नहीं अम्मा, अच्छा ठीक है, यहाँ तो कौनो बात नहीं है। कपड़ा लत्ता कुछ सुतारे लई आयो, हियाँ पहिने ओढ़े बदले बके ठौरा। अरे हाँ, इतने अच्छे घर में ही चिरकहवा कहत रहा बहिनी कि जौन महंग के समीज सलवार टिकुलिया पहिने रही जब गए रहा तोरे यहाँ। हाँ, हाँ, अम्मा, वो जब उहे नेपालवा में लइके गए रहे, पट्टा मरिचिया करवाए के, तो वहीं लइ लिहे रहन, दुइ तीन ठौरा, चार ठौरा सूट लइ लिहे रहन। उहे गुलाब तो वहाँ पहिनबे, और का बोला, साड़ी वाड़ी भी लइ लिहे रहन, जब बंगलुरवा लइके गए रहे, तो सड़ियो वड़ियो है, तीन बाकस भर के कपड़ा लाई था। अरे हमार बहिनी, तब तो रिकिम रिकिम का पहिनबू, और कुल जरिया जइहे गौवा का। अम्मा का पता खाली कपड़ा में भरा है, जेवर गहना एक नाहीं पान। ओहो, हुआँ हम लइके गए ना होता तो हमरे इतना कपड़ा ना रहत। बुढ़िया के जू का तो अटक का कैसो कैसो लिहन है कपड़ा, थोर थार और। बहिनी, जैसे केउ आइ के बगलिया, धरी का? लाओ झूठ बोल के अम्मा धरवाई दी। हाँ अम्मा, हाँ, हमरे ननद ननद सास वा देवरान वरान हुआ, लपकली है, हमरे बढ़िया चली आवती हैं। सोचत हुई कि भी तैयार भई कि नाहीं। जाई था अम्मा ना, जाई तैयार वैयार होइ जाई। हाँ तो जाओ हमार बचवा, जाओ तैयार वैयार होइ जाओ, पहुँचते हुई है तोहरे भैया, जाओ। ठीक है, अच्छा अम्मा नमस्ते। खाए ले थोड़ा था, तब आए तो सफा फिर खाए। हाँ, हाँ, हमार बहिनी, अच्छा जाए तो तोरे खाए। ठीक है, अम्मा नमस्ते, फिर करी था। खुश रहा हमार पुतवा, काटो। अरे राम हो, कैसो कैसो तो हम एतना गुन लगाए के बुढ़िया से पैसा निकरवाए के कपड़ा लत्ता कैसो लिहन है। तौने पहिया खाली छह ठो साड़ी और तीन ठो सलवार या सूट का कपड़ा मंगाई है। अब चली तो ना हुई बूढ़ा से मांगब कुछ पैसा, कह देब जा वहीं अपने नैहरे लियाबे। का जाने ही हुआँ जा कम से कम कपड़वा निक निक पहनब तो सब जानी कि हाँ अच्छे घर में परी ही। जेवर गहना तो यक नाई देथी, रोल्ड गोल्ड के हम काने में की झुमकी देथी, सोने पानी चढ़ावल, कहती है जाओ या पहिनो, जब लौट के अइबू तब कुल बनवाइबे। उल्लू बनाई दिही, हुआँ हमार नाक नाई कटी। अरे अच्छा चलो, कौनो न कौनो तो बहाना बनाइन लेबे नैहरे मनइन से। बुद्धिया तो हमें दऊ देहला है। जाए दादा तैयार होई।